बड़की जिज्जी, ई हरिया कहाँ गए रहू दादा, ई भीज भीज धान वान काटि के लइके आयु है? अरे हमार बहिनी का करी, झिनकुआ के बप्पा हैजा कटऊ आज 15 दिन से कहत रहन करवा चौथ नियरात बाटे, करवा चौथ नियरात बाटे, अब चला जाओ धान पूरा ऊंचाए काटि आओ। नाई गए काटे, काली पानी बरसा, सारा धान वहीं गिर गई। कहो बूढ़ा नाई, नाई तो छान छान के निकारे परत। अरे हमार बड़की जिज्जी काव कहे, अब की तो लागत है दैवा उहे निर्घित करी जैसे पहले करत रहा कि खटिया छान छान पोना धरो तब लै लै आवो। नाई दखिनहा बहिनी, दुनिया के मर्दे माधव माधव काम करत है, और हमरे एक जने यह चौराहा, वह लालक दुकानी, वह तरैनी, वह गिन्नी नगर, वह खोड़ारे जाए जाए बैठ के समोसा का बता चाय कटत है। आई जाओ हमार जिज्जी, काव कहै राम जाने, तू इतना पैसवा काहे दिहे रहा तू बड़े जने कहिया? राम और राम दखिनहा बहिनी, बताइत है कि दकाई कहाँ से उनके लगे पैसा आई जात है। सब्जी के पैसा देइत है, वकर हिसाब लेइत है, कौनो चीज पिसावे, कुटावे, पेरावे के पैसा देइत है, वकर हिसाब लेइत है। दकाई कहाँ से हमार बहिनी भवनिया परे उनके लगा पैसवा आई जात है। और वही लुटंत फुकंत करत है, 1 रुपया नाई बचाए के धरत है हमार मैया। मानो चाहे ना मानो जिज्जी, जवन तू देत है ना, वही में से खर्चा कई लेते हैं, तीन के तियारा बताई थे। का करी हमार बहिनी, बहुत हम कचाई गई है। जब तक नाई पकड़ में आवत है, तब तक तो कौनो बात ही नाई है, और जहिया पकड़ में आई गए ना, पकड़ के हम मार दे, मर मुराई गई हैं। अरे हो लियो जिज्जी, हम तो गए हैं गोबर फेंक फेंक के चली आए। अब भवनिया परई जाए दादा, तू तो गहुरात हुआ बहु। अई भवनिया परई जाए दखिनहा बहिनी, इतना माने हमरे कुछु नाई है। उ तो करी त नाई है, नाई करे लागी ना, तो अब झिनकुआ बप्पा मन परका पाई जइहैं, तब करबई नाई करिहैं, जौन करत है उहो छोड़ दिया है। अब हे दखिनहा, ई तहार तसलवा कैसे करिया करिया होई गो? मजतू वजतू नाई का? आई जाओ मोरी जिज्जी, भवनिया परई जाए, आग लागे हमरी जिज्जी। कहाँ नाई माजित, अरे हम एका रोज रगड़ रगड़ बालू और पैया उते उसकी न से माजित है, जानियो। अरे कलुआ दहिजरा पूत एहन धुइहरा सुलगाई दीस भैंसिया के लगाई, करिया करिया होई गए। जानियो, नाई तो जवन उज्जर उज्जर रहा हमार जिज्जी, यही माटा उटा सान लियत रहन। और बताओ जिज्जी, कहिया से भूखी उखी रहबो, नवरतमवा तो आई गए। आई दखिनहा बहिनी, हम तो पूरा नवरतमवा रहित है। कई दिन हुआ था, लगभग 10 दिन हुआ था नहीं। अरे मोरी जिज्जी, कैसे तू रहि लाई जात हू भला 10 दिन? कैसे रह जाइत है? अरे मोरी मैया, ये दशहरवे तो हम अगुवरी थे साल भर से। आधा बोरा आलू मंगाई लिहन है, जानियो, और 3 किलो मूंगफली के दाना, 5 किलो साबूदाना, 6 किलो चीनी और 4 किलो सेव, 5 दर्जन केरा, सारा दिन इहे कुल खाई थे आपन, जानियो। और बढ़िया नमक मरचा के बुकनी बनाए ही, तड़का दई के आलू उबाल के छौंकी थे, ओका कलहरी थे, ओका खाई थे एक थरिया, एक गिलास बड़के गिलासवा से चाय पी थे, जानियो। और सारा दिन सेव संतरा चला करत, सारा दिन सेव संतरा। हाय रे मोरी मैया, जाओ हमारे जिज्जी। अच्छा जिज्जी, तो बड़े जने का खाथे? अरे हमार बहिनी, हम उनका बड़ा ध्यान राखी थे, सझवा के रोटी पोई धई देई थे, जानियो, सबेरे हुआ गरम कई के दई दी थे, खाई ले थे, फिर संझा कहिया कटोरा भर फरहर छौंक के वन्हे देई थे, तब खात है। तब जिज्जी वन्हे फला वाला नाई देती खाए कहिया? ऐ जाओ दखिनहा बहिनी, भूखी हम रही थे कि भूखा वही रहा थे? जे भूखा रही ते ही तो फला खाई। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, उ तो हइये है। अइया बड़की जिज्जी, तू कवन मेर भूखी हो, तोहरे डकार आवत है? अरे हमार बहिनी, कुट्टू के पूड़ी बनाए रहन, सब्जी बनाए रहन, ओका खायन, हम मूंगफली के दाना भूजे रहन, फरहर छौंके रहन, कुल खायन पियन, तो बदहजमी पकड़ लिहिस। देखत हू बहिनी लोग, भैया लोग, अरे जवन सब साल भर में खावत है, उहे 10 दिन में खाए बहावत है। तने कहा थी कि हम भूखी बाटी। यही मेर काम से कराता हो मोटका देवी, एक बोझ उठाई, वो अभी घर तक नहीं पहुंची हुए, ऐसे काम से कराता है। कहो दहिजरू पूत, तुम्हें भगवती माई लूट के लेके चली जाए, तुम्हें हैजवा हेंगाई ले जाए, घर पिटा महारानी पकड़े। मने हम भूखी पियासी सारा दिन के जरी मरी, और ई खेते में से काट काट लेके आई, सहादा सारा पानी में बूड़ गया है। और तू कहत है हैजा लुटाऊ नदी गड़ऊ कि हम कमाई नाई करी थे। देखत ही दखिनहा, देखत ही, अन्ने काव कह दिहन। आखिर में घरा चलती तो कुछ और काम होत कि नाहीं होत है? मान लिया बरत ही तो भुखाई गई हुई है, घरा चलती तो कुछ आपन फिर छौंक भूज लेती, खाई लेती। अच्छा, तो अब हम चली छौंकी भूजी तब लगे खाई। तोहरे नाई सपरत कि छौंक भगाई के नीक के दई दियो। अरे यार, हम कुल कइ दी, लेकिन बिहान का कहो मुँह मा तोहरे झलका पड़ गए, हई होई गए, हऊ होई गए। हाँ, नहाए नाई रहो, धोए नाई रहो, तोहरे पता नहीं का यार, बावन मक्कर चलावे लागो तो हम का करी? हाय रे मोरी मैया, जाओ निरहू भैया, जाओ। भौजी भूखी प्यासी, और होत वन्हा वतना महा करारा बोझ लदाए हो। जाओ निरहू भैया, धंसी ना गयो तू चुल्लू भरे पानी में ना डूब मर्यो। आई गयो सरऊ, तू आई गयो, आई गयो। आओ, पानी में आग लगाई दो तू सरऊ, जहाँ पहुँच जाओ ना, पहुँचत पहुँचत सार आग बोई दीस। हाँ। मने सुखे भैया कौनो गलत कहत है? गलत कहत है? दुनिया तुम्हें थूक ढारत है, लेकिन तोहरे ऊपर कौनो असर नाई, कौनो असर नाई तोहरे ऊपर। जा नास भे नहीं कहे, दकाई कौने माटी तू बना है यो। एक काम कर भैया सुखे, ते सारे बोझ उठाओ, ले जा घरे पटक। ते बहुत मोहाती अपने भौजाई की ना, बड़का चमचा बनती। ते सारे बोझ उठाओ और ले जाओ, जितना ढुआवे के तहीं ढुआए अब, ठीक है? भैया, ज्यादतिया हमसे नाई देखी जात है तो हम बोल दिहन। रहाई दो, रहाई दो, तोहरे सब झगड़ा ना करो, हम लइके चली था घरे बोझ पटकी था भाई, हमरे इतना जांगर है, जानो, 10 दिन नाई, एक महीना भूखी रहत तो हमें कोनो असर नाई पड़ी, ऐसे कैसे रही है मोटका, और देख लिहो तोहरे सब, ठीक है? अब आओ घरे कुछ मीठा फरहार वरहार बनाई। चला जीजी, बहुत सुरिया मन बात कही हमार जीजी। चला ये कठरवा लिहे ही माई कहिया, पाता वाता धई दियो, लेके चली आई, खाई लिया थोड़े खन। भतार काटो नहीं का, तू तो और जरी रहत हो। कुछ कहती है जीजी? नाही, नाही, दखिनहा बहिनी कही थे, चलो तुहूँ लइ लिहो और काव।